तहरी कौन फायदा है तहरी इतनी का? जल्दी जल्दी बीने। आज का बीन ना आवा। हाँ, बुढ़वा दे खटिए बीने लिया के, उहो गद के ना सहूर बाटे। खींची? जल्दी बीने वाला बैठे, खटिए नहीं आए बैठे। हाँ। रेघा त है सबेरे से ये। अजीब। बस। फिर ये हैं? हाँ। हाली हाली बीने एका। हाली हाली। और का? पिचड़हिए खटिए भैया। का भा? अरे हाँ, ओकर सरिये से ठोंक दे, एक बराबर कइ दे तब न। ये बीने आई थे, भी पारुओ साल न बिन पउबा। ये चौकड़ी निहाल बा। छकड़ी हो तमरी जान 4-6 साल बीत जात है। ये तब खटी का? अरे तब का, का? देखत ना यही। हाँ, काले से ही रेघत है। हाँ। तब काल बीने, आज बीने, अब अधियानी ना आ जाते। अधिया जाए अब। हाँ, अधिया आ जाए। तो इन्हें ये कई काम हमका ना आए बेरे घर की। हाँ। गोरुन को भाई कोयर पानी करे की है। जा पानी कल कोयर पानी तब बीनू। हाँ, तो दिन भर यही करब। अरे इसमें कई खटी बीन बता कि सब हम ओलरवाओ खटी पे। ताला मार दे, घरे में धई के, अच्छा। ओलर जावत पता लागे। अच्छा। अच्छा का है? हाँ, हाँ, कहत है। 10 घंटा एक खटी बीनत रहा बता। मेहनत ही होई। बीने बदे केहू ना ओलरे बदे सब लखत रही कि बीन जात बे कत हम ओलरी, फिर हम ओलरी। कतौ घरे में के धई लेई, कतौ कुछ कई लेई। घरवा और खटिए हम ना छोड़बे का। और का करे? हाँ। यही उठ के धई लेई। आपकी माई धई के का ताला मारब। ई ओरिया ठोका, बराबर ही होए। खटिए बीनत हैं, ठोकई में है, हाँफत हैं। जाए पर जना भैंसिया खेद के लौट आए हैं। भैंसिया खेदबा तो भाई जन मग भल गिर प्यार बा। क्या बा? अरे बिटिया, बनवा तही ई पेड़ा मिठाई जानू, तोहरे महतारी बिदाई बदे। हाँ, अब हम तो ई सोचे रहे हैं कि 1 किलो लाई, 1 किलो बतासा, खड़खड़ावत दे के बिदा कइ देब। हो खटिए मचिए तोर में आई दुनू जन देवरान जेठान। भला जान छूटो लाखों मिले, जानू। एक मारी हम कैसे कहत हूँ? अरे अब का है? पेड़ा मिठाई थोड़े देवइया रहे। सही मारा हो का? पेड़ा मिठाई नहीं देवइया रहे। मारा तही तोहका टिबिया केतना निक बने के लेहे जाई। और दे दिए। हाँ, और का, और का। हँसी जीव समझा, खवई सवाद है न पावे। इन्हें हम काले से जूझ के मारा तही हमार सोच ना होई पाए थी। तबे तो ना जो ना है, महसूस होत है। लाई बतासा दे दिए होई तो ही अपन जा तू। दे दे, तू की क्या तू? हाँ, तो ये जेठ बनवावत हूँ। कहत हूँ, हम बिने पेड़ा के ना जा, बिने बर्फी के ना जा भाई। पेड़ा में लेड़ा दे दिए भाई। सही से मारा, बोलत ज्यादा हूँ। अरे, बोलत बाटवे की तो है, सबके आगे बोलत है। हाँ, तो गोड़ हमारी ही में रह गया तो बस। तौनो कराहा मंगाई देही बड़ा के। घोर के बनाई के देही कराहवा रह के। रही बड़ा ढेर बनाई। बोला तो हम थूक जिंद हूँ। अरे तार। काम करत के बोल नहीं जाते। नहीं, काम करत सब साधु भर रहत, पागल। ये अपने भगवान बदे निश्चय देत रहे। ओ हे बूढ़ा, तोरे इतना सहूर नहीं है, ये मिठाई तक हम बनाई के बाहरी के दे, छोड़ा। इतन बड़ी सहूर है, खाना बनाई लियो, हट गया। अब आई के कुल बनाई दिया, चिकने पे आई जा तू, बूढ़ा बूढ़ा कराई। जुमत हम जवन 1 घंटा मोर रवन की नहीं, हाँ। एक जुम जाता कि एक सीधा लौंडी रहे, वो तो दे ले। हमारे जमाना वो तो नहीं है जुम। तो हम पहले अपने भगवान बदे नहीं चले, तब सब चाटे, ये सब लबा लबा। देहू पहले कि नहीं? हाँ? ये भगवान के बदे ना अपना खवाइए। तो हम अपने भगवान चढ़ाए जाए पहले ना। हाथ तोड़ के तोरे दे दे मुँह में। जरूर दे दे, अब हमारे मुँह में हाथ तोड़ के, ओ बेका हो। ये देवरान जैसे वैसे गोर मिठाई बनवा, इज्जत हो। ये देवरान जेठान बड़ी उभर जाती, हमार खटिया सलगाई दी हो, अपने बाप का जो हमार खटिया दे गई है, जानू? नहीं, बाप का नाम दिलू ना तो पेड़वा पे मुँह में भर दे। चार खटिया दे ही अपनी, ये तो जान ले हो। ले ले, अपने छोटकी पतोहिया से मंगा ले। छोटकी से मंगा ले, तोर तू हो मंगाओ छोटकी से। अच्छा, अच्छा। हाँ, दा पहले हमार भगवान के नीचे आ रही है। कहो बूढ़ा थोड़ी इतना शर्म छोड़ा, छोड़ा। अरे। हमारे भगवान बड़े पहले हमें पता नहीं ना, आधा मिठाई चुराई के खवाई है। आधा मिठाई चुराई के खवाई है। हमार भगवान कितनी संस्कारी बहू है। लक्ष्मी तो नहीं मेरे बेटे के, ऐसी बहू के जरूर मेरे ही कोई पुण्य का। बस, बस। अम्मा देखा तो हूँ, कैसे ऐसे कहा तहीन। का कही? कहा तहीन कि पूरी मिठाई हम ले ली, उनका देब ना, चोराई के और रख ले। अरे बेटी, यही के मारी है, हम अपने भगवान के नेवटी के निसाल लेत ही। हम सोचे रहे कि आधी, कौन निसाल ली हूँ? हम सोचे रहे कि आधी मिठाई चोराई के धई देब, आधी उन्हन के देब, लेकिन दोनों मिली परधी के आदमी दौड़ दौड़ हमका झांका कर पाई, झांका कर पाई। कहा जेकर तारा तेज है मारा। मम्मी। हाँ। बहुत तो सीखे बात है, झूठी देख नचा जब सही हो जाए। यही के आजन गाजन ते टूका बारा हो, देखा हो। तो हमेशा तोहरे राज रहे। अवर के कर रहे, तोहार रहे? देव राज ला, आवा। हमका देबू सिर्फ। पर तो एक बार सासू के राज खत्म है। आए तार के जरूर खत्म होत है। औरे का ना कसौरे के आगर वही हाल के है यहू। खाली लेन बदे, खाइन बदे यहू पतो की अवर के खाई के। सिर्फ खाई और काम अब ना करे। हाँ? इतने मेहनत समझे कि हम कहीं आए, अब वहीं चली यहीं ना करे। बूढ़ा, बूढ़ा। ए अम्मा, हाँ? का ते हमका देबू? ले बिटिया, अब हमार व्यवस्था बनबे नहीं की ही, तो हम सझिया जात हूँ, मांगे जात हूँ। जिभिये से पनिया निकला जात बाटे। अरे बिटिया, इम थोड़ी ना जिभिया जिंदी हूँ, जानू कि नाई। सबके जिभिये के पानी गिरे त वो कहत ही हम कुल ले, तू कहत हूँ हमारे जिभिये के पानी। केकर, केकर जीभ थामी। उनके साथ रहा के देख हम कर कहा बाटे केकर, केकर मनवा राखी मोर अकेला ही जियरा। उहे हाल तू के यहू। अभी इतनी मिठाई हम बनवत ही अपने घर के, तो ये सब सझियान जात हूँ। इतना मिठाई कैसे खाए बाबू? अरे, हम धीरे धीरे अपन खाए के पानी पीत, वही बदे बनाए रहे, इतना ना जानत रहे हैं। इतना दिन तक ना जाते हैं एकदम से रहा है। इतना ना जानत रहे। काल आ जाए। कुल बदे ना गई, ये सब ये करत जाई, हम बनाए न होई, तो बीजे कह के होई, तो लाई बतासा दे के, तब अपन आराम से बनाए होई के। आई हे का हमार घरे आवत है। का? ते ये भगवान के लगा हमारे। ना जहाँ जहाँ देखी हो है, उठा कह दिए जाई। कपर कपर बोलत बा। तोहरे अम्मा के मिठाई बनवावत है, पता ना मिठाई ये कहे तो रहे छोटका के जो ना है, मिठाई लाके रहो, ना तो अपन भरे भी तो धइले ही पहले। के तो भगवान के बहाना, के तो देवी देवता के बहाना। कहे रहे मिठाई जो ना है, ये ओकर लखे रहे, ध्यान दे रहे। बूढ़ा अपना जाइहीं त अपने नैहरे छेना लेके जाइन, हमका भी दू एक घर के पेड़ा उनके नाई जुहात है। नरक है देखिन, हम यही भी दू अबकी छठिया में जात पेड़ा बिने लेहे जाब ना। हर दाई में बतासा थिम्हाई देइहीं, इज्जत हमार जात है। सब कहनी कहत कहे तोहरे ही से बतासे जुहात है, बतासे जुहात है। बिने हम अबकी पेड़ा बिने लेहे हम जाब ना। ये बूढ़ा कम चोरा ले सब। अरे रच के लखे रहू, लखे रहू। देखा, देखा कैसे एक नातिन इनके, इनके नतनी के और ढीढ़ गिरे जात रहा था, लिबी लिबी रे जीभी पानी चुआ जात रहा था। ओकर बैठाए के वही बगले देखत है, ओकर भरा तहिन, भरा तहिन, आधा से ज्यादा तो उनके नतनिये ठूस ले जाए। अबे चोरी से आधा छोड़ के धइले भगवान के बहाना, कहीं भगवान खातन के तो भगवान मिठाई पेड़ा खात हैं। पूछे, रच के दे देती न, अपने बेटवा के हम ले जात रहे सैती, सोचे ले जब चार जनी जौन है, कम से कम देबो, छेना ओना तो जौन है ना ले जाए पे, कम से कम पेड़वा ठुसवाए देबे। चुगुआ है नहीं तो। का लल्ला, तोहार पापा पता न कहाँ चला गया? ढो लगाए यही, लेकिन इनके सबके निसिया नाई भी न जानी केतनी बिदाई हमसे करवाई ही। अबे नटाई नाई बाटे, रच हिरियाई नाई हो तक रहा रच कमाई। ले जाई मड़ाइए में थोड़ थोड़ पहले निसिया ले, थोड़ थोड़ इनका देबै। थोड़ थोड़ निसिया के धर देब अपन पानी पिए, खा, ले जा, खाली चोराई ले। निसिया के धाई ले ढेर। अरे राम रे, इतने घामे हम बतावा, इतना सामान मारी मारी लेके आवत अभी। ये कौन भाई खाई दे हैं? हे बुढ़ऊ हे, ला पिया त, थोर थोर कुल लिसिया ले ना बेटा, पतोह ओकर आ गया है। एक्को चीखे के ना मिले। अरे देख, तोहार सब बिदाई, तोहरी महतारी कहता ही देखत हूँ। इतना कुछ सामान हम इतने घाम में जरत पाकत लेके आवत है, लेकिन ये ना ये भाई उनके संतोख बा, कहत है, "काउ देत हूँ, काउ देत हूँ?" लड्डुआ हमार लिया ये हो। रहा, थोर हमका चोरावे दे पहले। नीचे रहो, थोर थोर धई लिहे जाई, हमसे पानी पी जाए बाद में। अब कुल बटोर चटोर के लेके चली जाई हूँ। हाँ, चला, इनमें देखी, का बा इनमें। अरे, ये हमका नीचे आ जाए। देखो लड्डू, माँ मनपसंद, दुनिया के। ये लड्डू इतना, इतना, चल भाई ले। दा, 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 दा। नहीं रे, का धरब हम अपनो पानी पिए के। एक डब्बा के इमरती धई ले। इनमें का? इमरती है, एक डब्बा धई ले। देखी? अरे, फुकलाइयो धई ले। हाँ, एक है लाई। हाँ। अब एक डब्बा है, धई ले बर्फी है। बर्फी? इतना मस्त। इतना तो मापन धई। ई खाली बॉक्स है। हाँ भाई, ले यही हम तो अपन पानी पी। ना, मजाक करते हैं, इनमें मिठाइये कुल भरा हुआ। हो जौन मिठाइये बनाए रहो। हाँ, ले, लेके जा, दे अपनी महतारी के, अपन धरे उतारे। हाँ, ले चलता है, ले गया, हम आ गया। अब है, कल कल आ जाई ही, देख ही ले ही, नीचे आके भाई ले आई। चला। छोड़ा, छोड़ा। ये अपन छोड़ा। उनके आटे चाहिए, आटे हमें जिम्मेदार है, उनके गाँव भर बांटे के, हम अपने बदे जिम्मेदार है। हलो ला, देखत बा मन के न्याय, अब हमारे ना ही औकात है, अब ना हम खाई देख के आओ। ये तो लेके जा। अरे ये ना अपन धरे सुआरे हैं, अब ना हम खरीद के ले जाए, जादू दुनिया तोरे तोरे कहाँ रस्ते रिसिया ना ही ब्याह जितना भी ला। ला। जितना डिजाइन आई जाए, उतना बरबरा के धई देत।